का बताई, बहुत परेशान ही। ये तो गेहूं काटे रहे, पानी बरस देहेस, कुल भीज गया हमार गेहूं खेत। एक मेहरारू रही मंदोदरी, गई ही नैहरे में गेहूं कटवावती हिन, भतार काटो। हम तो होइ गए ही परेशान। जब आए, हमरे हियाँ आए 4 दिन रहे, और नैहरे में जाए 6 महीना रहे। भैया, आप बतावा, चल कहे फोन मिलावे, देखी का कहत भतार काटी। कहो भैया, कुल तो खेती नाश होत बाटे। भाग भाग नैहरे रहती हिन। इसके हुक मेहरारू करा था, कहो हियाँ घरे दुआरे ख्याल नाय ना। बरधा गोरू का हम खियाई, बतावा कहाँ तक हम करी? अपने भाग के गई हिन नैहरे में। रहि जा, बतावत ही। हेलो, हाँ, अरे के बोलत हो, मंदोदरी? हाँ, तब के बोलत हो? अरे सढ़ुआइन बोलत हो? अरे सढ़ुआइन, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और का हाल बा सढ़ुआइन तार? अच्छा, अच्छा। अरे गेहूं काट लो कि नहीं? अरे हम कहाँ काटे? तोहरे दीदी अभी कटावत ही न तोहरे घरे। हमार थोड़ा चिंता बाटे, हमार चाहे पानी बरसे, चाहे आग लागे, चाहे जवन होइ जाए, कौनो चिंता ना उनका, भतार काटो के। अरे काहे ना गरियाई हम? अरे का सढ़ुआइन तू ऐसे बात करती बाटू? तू तो आपन काट लो गेहूं, हाँ? हाँ, बढ़िया बढ़िया जौन नहा धो के लाली लगा होबू, सेंट मारे होबू, हाँ? आ गाँव के जौन है, हाँ, गाँव में घूमत हो, हम जानती नाहीं का? अरे कुल मिला के तू कहते अपने दीदी से कि चली आवे हियाँ, हमार गेहूं कुल भीज के बाटे, अभी काल पानी बरसे सा। कहो बतावा, नहीं के चक्कर में, हाँ, मंदोदरी के चक्कर में हमार गेहूं सब खराब होइ के बाटे। आ गई हिन बुजरो बैठी हिन हुआँ नैहरे में, नैहर दाना खा के मोटाती हिन, हाँ? हमार गेहूं चाहे आग लागे, चाहे बर जाए, चाहे जब हो जाए। अरे का न बोली सढ़ुआइन, तू ऐसे बोलती बाटू? के करे हियाँ? इहो तूने कहा चल के रख के जीजा के, हाँ, जीजा के जने गेहूं कटाई दी। अरे सढ़ुआइन, तू जैसी यहाँ ना, ओका हम सब जानते ही। हाँ, तोहरे हियाँ जब जब पहुँची थे, तो ठीक से कहो, सारे पानी तक ना पूछती। आ तो सढ़ुआइन, जब तोहरे दुआरे पहुँची थे ना, तो घरे में घुसुर जाबू, आ निकरबू हबई ना, बोलाब ना सुनबू। अरे जा सढ़ुआइन जा, तोका हम जानते ही। अरे जैसे तू हो ना, हाँ, और तोहू से बढ़ के तहार दीदी मंदोदरी है, मोटकी भैंसैया, हमरे ही आए बस कुल बैठ बैठ खाए, आ करवाए कुल हमसे काम। अरे ओका हम सब जानते ही, सब जानते ही हम, सब जानते ही सढ़ुआइन, भलमानसी ही बा, आके जब मोटका के चली आवे हमरे हियाँ, अरे ठीक होए ना का जान लो, हमसे बुरा क्यों होए ना। अरे एसडी फोन लगाए बाटी, हाँ, का बा? अरे चौराहा पे एसटीडी लगा रहा, तो रतिया में गए निकाल ले, तू वो लेके आए बाटी, बतलात ही हम। हाँ, के जने बाटेन हो? ते बतावा, गेहूं हमार कटे कि नाहीं? अरे, ये पानी बरसा बाटे, गेहूं हमार कटे कि नाहीं हो? अरे, कहाँ गई हमार मेहरारू मंदोदरिया? अरे, ओके कहाँ फोन मारे तू? का हो भैया? ए राम। हाँ भैया। ई कहत ही? हाँ, का बा हो? गइया सुने बेचत हैं, तब हम कहे चले ले, जोन है ले ली। अरे, आप पागल हो गए हैं का? ये तो हम मेहरारू से परेशान है, अब तोके जोन है गाय बेचे के पड़ी का? अरे यार, आप मेहरारू कहे रही गइया बेचे के, मंदोदरी कहे रही। का मंदोदरी कह रही? अरे मतलब तब होई, ढेर दिन बाद होई। वो ले आ रहे हैं कि खरीद के हम ले आ रहे हैं? अपने बियाह में हम पाए रहे दहेज में। तब उन्हें खींचत आ रहे हैं। अरे तो पाए तो हम रहे ना, बियाह तो हमारा। अरे केकर ऊपर भड़का है? अरे भड़की न का है यार, देखत है काल बारिश भई, कुल हमार गेहूं सत्यानाश होके बाटे। अरे मंदोदरिया भैंसैया बुजरी, बैठी बाटे। अच्छा, गलत काम है, अकेले ही करबे का दिक्कत रहे? अरे अकेले का हो, अब तो हमार कुल सत्यानाश होके बाटे। और अपने जे, हाँ, गए में नैहरे में धान गेहूं सब कटवा ले बाटे, अपने बैठे बैठे टांग फैला के सोवत है खाए खाए। बात सही है। ये समय सिस्टमो गलत चला बा। ज्यादा बाबा ड्रम में पैक हो जाए होत है। अरे भैया सुने, सिस्टमो डरात है। अरे सुनते ही राज यार हुआ, मेरठ में हत्याकांड भरा है ना। मेहररुआ अपने मनसेधुआ का ज्यादा बोला जिन, ना भैया कौनो समय खाना पीने में धइके खत्म। अरे भैया सही कहत है, लेकिन यार हमार खेती पड़ी है 4 बीघा। खेती पड़ी का करबे? सब काट के रखे रहे, सोचे रहे दाएं लेबै, तो काल पानी बरस देस, और मोटकी कहे रहे कि हम आइ जाब संझा ले, और देखत है, हाँ, संझा का सुबेर होइ गए, अभी तक ना आइए। अभी भैया फोन लगावत है, निकाल गए चौराहा पर रहा, चौराहा वाला सार पैसा लेत रहा, हाँ, तो हम कहे न रहे बांस न बजे बांसुरी, गए चोरा के ले आए बाटी रहे भैया। बात ठीक है, लेकिन ये ध्यान देहे रहा, बगली वाली जने रोवात रहन है, दारू पी के आवत रहन है। हाँ। दारू पी के रोज मारे, रोज मारे। अच्छा। वो ड्रम में देखे रही है, उनका हम कहे ला, यहीं में पियत रहा, पता रहा। अरे हे भैया, तब तो यार हमरो डर लागत बाटे। तब? ऐसने हो मोटकी भैंसिया के बोल देई, हमरो ड्रम में काट के पैक कर देई। पक, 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 पक ना दे रहा, अब का करबे? उन ड्रम में पैक कर दे, हम पक, पक, पक। अरे हे भैया, सही कहत है, आजकल मेहरारू कौनो जौनो भरोसा ना है ना, कुछ नहीं। कि कब का हो जाए। अरे। खाना पीने पानी नहीं दे वाली है। तब अरे उनाई देत भैया हमका। तब? खनवा तो ओका हम ही ले आए परोसी थे। तब ठीक है। अरे खनवा हम ही से बनवावत हऊ। हाँ। क्या बताए? पकात भी ये गलत करते हैं ना, कि बताई देते। अरे गलत का करते ही रह जाओ, फिर से फोन लगा ले भैया। अरे आ जाए, सोचे कि दाएं ले भैया रवान बाटे रच के, और नहीं फिर कौनो जून हो, सही से कह दे, का भरोसा? अरे तो पुराने जमाने के फोन कहाँ से उठा के लेके चला आई है? अरे भैया एसटीडी है, कि चौराहा पर से गए निकाल ले। भाई बता देन केहू का। हाँ, हेलो। पता ना गई है फिर, हाँ? अरे राजू, फिर तू यार गायब पड़ी बा। अच्छा, ठीक। हाँ? ठीक, ठीक। हाँ, भागे ये से। चला, ये मैं उठा के सुबह सुबह नंदिनी कहाँ से? ए, तब मेहरारू परेशान है। नंदिनी कहाँ से आ कि जो मैं उठा के चलावत हूँ। हेलो। हाँ भैया, के बोलता? मंदोदरी के बाप? अच्छा। अरे अपने बेटिया के भेज दे राजू। हाँ, अरे तोरे से शर्म लिहाज बा कि नाहीं? एका हमका बताओ पहले। अरे अच्छो शर्म बाकी हो तो ओका बतावा। का भा? हमार गेहूं कटा रहा, पानी बरस भीज गवा। अरे अपन वो कटवाए के दवाई के हमरे मेहरारू के बैठाए है अपने लगे। हाँ? कैसे हमका बतावा? हमार कहिए दाई जाए। इहो न कहबा कि चली, जौन है, दमाद के दवाई देई। हाँ? अरे, ओका हम सब जानते ही, जैसे बाप है ना, वैसे बिटिया हुआ है। बिटिया तो और चार हाथ पगहा है तार। अरे, ओका हम सब जानते ही। कै जने भैया? अरे, चला, हटावा, रखा फोन। हट, हट। हमका ला भैया मोबाइल।